बड़की अम्मा, बड़के बप्पा आज मारा जाए से बचे। वन्हे अगर केहू उंगुरिया छुआई दिहिन ना, तो जेकर हथवा कलम होई जाई। का भई रहा? उ यस भई ना बड़की अम्मा, या एक ठो ऑटो रिक्शा वाले से पूछिन कि भैया आज मंगलवार हुए, मंदिरिया तक जाबो? तो उ कहिस, हाँ चलो आओ बैठो। तो बड़के बप्पा कहिन, जाए के हम्मे कहूँ नाई है भैया, हलो पकड़ो पन्नी, लौटे लागो तो प्रसाद लिहे आयो। ऑटो रिक्शवा वाला एतना जोर गुस्सान, राम हो राम बताइत है बड़की अम्मा, हम ही बचायन। हम कहन भैया तू आपन काम करो, इनके दिमाग के स्क्रू वैसे कुछ ढीला है। इनके कमवे वैसे है। का हो झिनकू क अम्मा, का करत हो? तोहरे दिनउनी होई गए है, देखात नाई है? झिनकू क अम्मा, साड़ी तोहार बहुत खूबसूरत लागत है। ज्यादा मस्का ना मारो, बर्तन परा है सबेरे वाला, चलो ओका धुओ। हाँ तो सुनो, सड़िए खाली नीकौ लागत है, तू अबहियो देखे में भैंसिए लागत हियो। दिमाग तो खराब न किहो, नाई तो देखत हो नौका चक्कुइया हुए। नाई नाई, का करबू तू? चक्कुइया पत्थर मार मार धरिया खराब कई देबै। चलो गनीमत है, हम तो कही कुछ और। अब खड़ा होई के ताको ना, मूड खराब होई के, जाओ चाय बनाई के लावो। हम चाय वाय नाई बनाइब, हम जाइत है बार कटावे। कमावे के टाइम तोहार बार कटत है। अरे तो कमावे के टाइम बढ़तौ तो है। हे भगवान, हमरे साथे काहे अन्याय किहो? 2-4 साल बाद शादी ब्याह भय हुअत, लेकिन मनई नीक मिला हुअत। अन्याय के बात करत हियो? अन्याय, अन्याय तो हमरे साथे करिन है दयू। तोहरे साथे काऊ भवा? हम जब बम्बई में रहन तो खूब पूजा पाठ करी और यह प्रार्थना करी, हे प्रभु, एक ठो नौकरी और पैसा से भरा कमरा और सुकून के नींद और हरदम एसी में रही, ऐसन जिंदगी दियो हम्मे। वकरे 2-4 दिन बाद एटीएम के सिक्योरिटी गार्ड के नौकरी मिल गवा। बताओ, भगवानो गेम खेलत है। गुस्सा तो बड़ी जोर लागल, लेकिन का करी, अपने हाथे में कुछ हइये नाई। अब नौकरी पह से शाम का लौटे लागेन, फिरू भगवान से प्रार्थना किहन, हे भगवान, 1000 रुपया परुआ मिल जाए तो आधा तुहू का दई देबे। हो, आगे जब पहुँचन तो 500 के नोट मिला, 500 भगवान पहिलवे काट लिहिन। एतनो भरोसा नाई रहा बनवारी पा। दूसरे दिन ड्यूटी जात के समय फिरू भगवान से प्रार्थना किहन, हे भगवान, शादी कराए दियो हमार, तुहें लड्डू चढ़इबे। वही के दूसरे दिन तोहार रिश्ता आइ गए, और जब शादी बियाह पक्का होई गए, तो हम कहन, केस लड्डू? अब चले लाग आन्ही, चले लाग तूफान। हम कहन, अरे भगवान, हम पूछन है केस लड्डू, यानी बेसन के कि बूंदी के? तब जाए के शांत भए। फिर हम भगवान से प्रार्थना किहन, हम कहन, हे भगवान, हमार लॉटरी लगवाए दियो, लेकिन आज तक नाही लाग। बताओ काहे? पूजा पाठ मान दान में कौनो कमी रही हुई? हमहू किहे लागत है। पूजा पाठ मान दान में कौनो कमी नाई रहा, कमी हमरे रहा, हम लॉटरी वाला टिकटवे नाई खरीदेन। बस करो, इहे वजह है। मनई सोचत है भगवाने बनाए के खवायु दिए। अरे करम करो, फल के चिंता ना करो। कुछ कर्तव्य, कुछ दायित्व अपनो बनत है। कुल भगवाने के भरोसे नाई रहा जात है। भगवान के घर देर है, अंधेर नाई। हाँ यार, गलती भय हमसे, ठीक है, लेकिन आज गलती नाई हुई। जाइत है सेठ चंपत लाल हियाँ, दुई जगह ही खाली है उनके हियाँ, एक मुंशीगिरी वाला और एक मुनीमगिरी वाला। अगर हिसाब किताब बन जाई तो वनहीं हियाँ नौकरी कइ लेबै। सबेरे 10 बजे से 6 बजे तक काम रही, फिर घरे चला आवा करब। बड़के बप्पा, हमहू खरती बात कइ लेव, हमहू यहर वहर आखिर मा घूमित है, हमहू लाग जाई चार पैसा कमाई। हाँ तब का? तोहार चांस मुश्किल ही नाई, नामुमकिन है। काहे? काहे से उनके हियाँ के नियम है कि खाली शादीशुदा आदमिन का नौकरी पर रखत हैं। ई काहे? रड़ुआ मनई मनई ना हुए का? उन्हें सबका हौदक तरे तोप दियो, बस पाई जाओ छुट्टी। शादीशुदा मनइन का ऐसे रखत है, काहे से इन्हें सबका बेइज्जती सहइ के आदत ढेर हुअत है। हाँ, तू ज्यादा जानकार हो। नाही, तब तू ही बतावो। उ यसे कि शादीशुदा आदमी का घरे जाए का जल्दी नाई रहत है, यही लिए। अच्छा ठीक है, जल्दी जाओ। यन्हे वाल का तो हम दिन दहाड़े चूतिया बनाई दी। बड़की अम्मा, तू काटो सब्जी बनाओ, हम आइत है। तुहू बड़के बप्पा कंजूस हो एकदम। मने मोटरसाइकिल खड़ी है, साइकिल से चौराहे पे चलत हो। तै बात नाई समझते, साइकिल चलाए से एक्सरसाइज होइ जात है। अरे तो साइकिलियो चलाओ ना, लइके ढुरावत हो खाली। बैठी? बैठे भर ना, थोरेक दूर चौराहा है, पैदर नाई चल पौते हो। हाँ, टायर घिस जाई, ऐसा ही तो जानत हो टायर ट्यूब केतने क है, 350 के। तू कन खाए के धन बटोरत हौ? नाही, तोहरे घत घर फुकना है। दादा हमरे लगवाए गए रहे टायर, अबहीं वैसे क वैसे बना है नवे चमोचम। 10 साल होइ गए मरे उनका। एक तो मोटकी दिमाग खराब किहे रहत ही, और ऊपर से तय। बड़के बप्पा, हमार कहा मानो, जब बड़की अम्मा तोहार बात ना सुनै ना, हाँ तब, तब काउ, तू ही सुन लिया करो। काहे से केहू के मेहरारू नाई सुनती, तो तोहरे काउ सुनी? सबके इहे हाल है। हे, हे, ई रास्ता कहाँ जाई हो? ई रास्ता आकाश, पाताल, लोक, परलोक, स्वर्ग, नर्क, सब जगह ही जाई। तुहे जाए कहाँ है? ई कवन बात हुआ यार, एकदम टोपे हयो का? लिमिट में बतकही किहौ, जैसे पूछो है वैसे हम बतायन है। बड़के बप्पा, हम तो कहित है साइकिल बड़ा वीआईपी लिहे है, लाओ मार के छोड़ लिया जाए सारे के। यह तो बाप हमरे सिखाइन नाई दोस। तोहार दिमाग खराब है। दिमाग तोहार खराब है, तोहे जाए कहाँ है ई बताओ, मने रास्ता कहाँ तक जात है ई के बताए पाई? मने रास्ता चला करो कबो खत्मे न होई, जिंदगी बीत जाई चलत चलत। अभी के बताए पाई रास्ता कहाँ गए है? अरे तुहे जाए कहाँ है ई तो बताओ। बिल्कुल सही बड़के बप्पा, दहाड़े रहो देखा जाई। भड्डू दिग्गज नाव है हमार। तो अकेले तो हयो, एक जने कहाँ गए? तू अगर भड्डू हो तो दिग्गज कहाँ गए? तू दिग्गज हो तो भड्डू कहाँ गए? अरे यार, हमरा ही नाव है भड्डू दिग्गज, दिमाग खराब किहे हो। भड्डू हमार नाव है, दिग्गज सरनेम हुए। बकवास बंद करो, हम्मे बहुत जल्दी है, हम्मे बताओ फुरफुरियापुर गाँव जाए के रहा। हाँ, पहुँच तो गयो, यहाँ से सीधे चला जाओ, दाएं घूम जायो, फिर सोझ हो ही जायो, फिर बाएं घूम जायो, फिर दाएं चला जायो, एक ठो वहीं घर परी, ओकरे बाद वहीं से फिर दाएं कट लिहो, फिर आगे जाबो तो एक ठो वहीं मंदिर परी, फिर वहाँ से ऐसा सीधे रास्ता चला गवा है। फिर थोड़े कौर आगे जाबो तो बड़ा सा मकान बना है, वहीं पूछ लिहो कि हमें फुरफुरियापुर गाँव जाए के है, वही तुहे रास्ता बताए दिहे, हम तोहरे बाप के नौकर नाई है। देखो, हम्मे ऐसे ना समझो, हम्मे हल्के में ना लिहो, दिमाग हमरे बहुत है। तोहरे जितना है ना, उतना हमार हरदम खराब रहत है। तुम उल्टा बात करते हो यार। हो लियो, जान न पहचान, मैं तेरा मेहमान, आए हैं रास्ता बताए दियो, तोहार कर्जा खाए ही का? अरे भैया, आप तो नाहके नाराज होत हो यार। यस बोले में खाता से पैसा कटत है का? पहिलवा यस बोले होते हो ना, तो अब तक गउँवा नाई, घरा तक निपकाई आई, जेकरे हियाँ जाए के तुहे। ऐसा है भैया, गाँव में हम पहली बार आयन है, 7 साल से सऊदी रहन। छगड़ी चरावत रहो का? अरे नहीं यार, ऑफिस का काम रहा। यह आवे सभे यह बतावत है। तो थोड़ा गाँव के बोल चाल भाषा हमरे कुछ कम समझ में आवत है। बोल चाल और भाषा समझे खातिर दिमाग चाही, उ तोहरे पास हइये नाई है। तो एक काम करो, ऐसे सीधे चला जाओ, वहाँ दे गाँव देखात है, उहे फुरफुरियापुर। अब से केहू से पूछो तो इज्जत से पूछो, अरे भैया, हमें फुरफुरियापुर गाँव जाए के रहा, कहाँ है? तो उ बताए दे कायदे से। यहाँ के लोग बहुते खतरनाक हैं, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। ठीक है भैया, बताए दिहो तो अब गलती काहे होई? ठीक है भैया, राम राम, फिर मिला जाई। ना मिलो तो ठीक है, नाई तो तोहार जौन मेर बोल चाल भाषा है, अब की चली दुई हत्थी। वीडियो कस लाग कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। और जे गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हैं, वो चैनल सब्सक्राइब जरूर कइ लेत जाएं। वीडियो पूरा देखे के लिए आपका बहुत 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 धन्यवाद। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।